अरे हे डॉक्टरवा दहिजरा का पूत, कवन मेर दवैया करे रहे रे? कवन मेर करे रहे दवैया कि एकर हथवा गोड़वा अभी नाहीं ठिकान है, पूरा अभी मुड़वा फूटे है। कवन मेर ते दवैया कइ दिए रे दहिजरा का पूत? ई दवैया अब काम नाहीं करिस तनको, और पैसा ते लूट लिए 2 लाख रुपया हमरे मरद से। अब ते दवाई एक पैसा करे नाहीं है, और पूरा लूट लिए। तोका हम छोड़ब ना दहिजरा का पूत, तोका पुलिस थाने पहुँचाई दियो। दहिजरा के पुतऊ, ओका हमार दवैया हमरे मरद के कइ दियो, ठिकवाई दियो, नहीं तो हम पुलिस से उठवाई देबे तुहें का, जान लियो, दहिजरा के पुतऊ। ए डॉक्टरऊ, अगर हमार भइवा ठिकान नहीं तो ही हम कूट देबे, यहीं लइके तुहें गड़ासा लइके काटि देबे डॉक्टरऊ, ई जान लियो, मरबे करब अगर नहीं ठिकान तो। 2 लाख रुपया लइ लिहा, ओका ठिकवाया नाहीं हो, लूटत हो तू, लूटत हो, पुलिस से उठवाई देबे का जान लियो तू, तू लूटत हो, आहो बड़का नवाब बना हो, जो ना हो लूटत हो, ये का जान लियो, पुलिस से उठवाई देबे, कब्बो मिली नहीं, मुकदमा तुहें करवाई देबे। ओकरे बाद फिर तुहें जमानत कब्बो छुटी ना, कारागार में डलवाई देबे, फांसी चढ़वाई देबे, का जान लियो, नहीं तो हमरे भइवा ठिकवाई दियो। ये हमारे भाई के दुई जोड़ी हो, तू हमरे भइवा कहीं दवाई दियो, वो भी काम नहीं करिस दवाई, वो भी रुपया लूट लियो 2 लाख रुपया। ये का जान लियो डॉक्टरऊ, छोड़ब नाहीं तुहें हम, हम छोड़ब नाहीं तुहें, का जान लियो तू। देखिए, दवाई में कोई मिस्टेक नहीं हुआ, प्लीज़ मुझे माफ़ कर दीजिए, ऐसा बात नहीं है। ये कोई हो सकता है कि दवा भूल गए हो, ना खाए हो, इसीलिए दवा नहीं काम किया हो, नहीं तो मैंने जिसको जिसको भी दवाई किया है, उसका सब कुछ ठीक हो गया है। और आप लोगों ने इनका ख्याल नहीं किया है, इसीलिए ये दवाई नहीं खा पाए हैं, इसीलिए नहीं हो पा रहे हैं ठीक। आप लोग इनका ख्याल नहीं रख रहे हैं, क्यों नहीं रख रहे हैं आप लोग? और आकर मुझे धमकी दे रहे हैं आप लोग, कहाँ से आते हैं आप लोग? ये डॉक्टरवा दहिजरा के पूत, हे का देखो हो, आहे हमन का धमकियावत है। ये देवरऊ हो, देवरू, इन्हें मारे के पड़ी का सुद्धे लागत है। ये बहुत आहे हमन का हो धमकियावत है। दादा रे दादा, ई दहिजरा के पूत हो, तोने पहिया हमन का आहे धमकियावे। अरे बाप रे, अरे दादा, बाप रे बाप, अरे दादा रे दादा, तोरे लड़इबे करबो रे, झगड़े करा करबो कि हमार कुछ ख्याल रखबो? हमार पूरा एकदम दहिया पिरात है रे बापा, ई रे दादा। सरऊ नहीं के अब रुआवत है, ओ गए रहे आम चोरावे तब नाहीं ख्याल रखिन ना कि कैसन हुई जब चोटाई जावे तब। अब चोरावे के फलिए हुए, सरऊ नहीं के बहुत चोरी करत हो, कोरी कहूँ के। आज के बाद अगर चोरी करत देख लिहन ना तो तुहें ही काट देबे का, जान लिहो सुद्धे। देखिए, आप लोग यहाँ पर लड़ाई करिए और हम जा रहे हैं अपने मरीज का इलाज कराने। और आप लोग ज़्यादा परेशान मुझे मत करिए, नहीं तो मैं चला जाऊँगा यहाँ से। आप लोग बहुत परेशान कर रहे हैं मुझे, तंग कर रहे हैं, वरना मैं पुलिस को बुला दूंगा, ये जान लीजिए आप लोग। भैया लोग, आप लोग देखत हो, ये सब लड़ाई करत हो, हमार पूरा कहानी खत्म हो जात है, हम खत्म हो जाबे, नाहीं बचबे। भैया लोग, आप लोग अब का करी, हम कब्बो मिलब तो आप लोगों का याद करबे। अब आप लोग वही लाल लाल बटनिया देखात होई, सब्सक्राइब का बटन लिखा होई, दबाए दो, करिया हो जाए, ताकि चैनल सब्सक्राइब हो जाए, अंधेरवा होत है तो 6 बजे फिर वीडियो आ जात है। भैया लोग, चाहे जहाँ, आप लोग चाहे कोर्ट में चला जाओ, चाहे थाने में चला जाओ, चाहे जहाँ, और तोहन का हम उठवाई दिए डॉक्टर, वो का जान लियो। देखिए भैया लोग, आप लोगों से हमारा रिक्वेस्ट है कि आप लोग चैनल को सब्सक्राइब कर दीजिए। वहाँ लाल लाल बटन दबा है, छप रहा है, उसको दबा दीजिए ताकि वो करिया हो जाए। और आप लोगों को मिलेंगे हम 6 बजे, अनियार टाइम जो होता है, तो वहाँ पर मिलेंगे 6 बजे शाम को। तब तक के लिए टाटा, बाय बाय, जय हिंद।